मारो। मार ला। ला, मार ले। अरे, बाबूजी, बचा। मार ले ना। जाए दी, मत मारी। जाए दी। सुना बात हमार। का भा हो? बड़ा पेटवा दुखाता। हाँ? पेटवा बहुत दुखाता। सही में? हाँ। बैठे, बैठे तू। बैठे। अरे माई। अरे बाप रे। हाँ, पिरात तो बा। एक काम कर तू। हाँ, बोलो। जाए बेटा सोवा, हम जाए कुछ, जाए देखी साँड़ भैंसे कुल छूटा बाटे, लील गाहो, जो बिया जो खेतवा देख ले। सोवा, कल चलब अल्ट्रासाउंड कराई ले ना। ठीक बा। और कौनो दिक्कत नहीं है? कौनो दिक्कत ना हो। उ हम कहा थी कि का कहा? तनिक ना घरे जाए के हमरी बहिनिया के ले आवा था। यार, इहे काम जिन करवावा बस। अरे, हमार बतिया तो सुना। हाँ। कोनो काम हमरा से ना होला। हाँ। बहुत दिक्कत होला, खाना, पानी, कपड़ा। पेटवा में तो हम कैसे कुल काम करी, बतावा तू है। हम करब यार, हम करब। चौका, बेलना, कपड़ा, साड़ी, लत्ता, जवन धोवे को हम धोब। लेकिन उनका जिन बोलावे का, तोहरे बोले गिरी। गाँव जानता हूँ, गाँव के माहौल कितना खराब है। जितना छिनरा रहे सारे एक दाईं लिया सारे तोरे कहे से। कुकुरवा ना पूरा अब तक खाकत है, फलनवा सढ़ुआइनिया आई, फलनवा सढ़ुआइनिया आई। तोरे हाँ गोड़े गिरी कहा, जिन बोलावा। हम करब, हम करब। बर्तन माजब, कपड़ा धोब, तोका नहवाउब, खाना बनाउब, कुल करब। बाल कुल जवन सौरी खौरी करे, हमने ब्याह ले, हम इतने में ठीक ठाक है। ए, सुना, तू हमार डिलीवरी भी करिया का? नहीं यार, लिया चलब तोका डॉक्टर किए बढ़िया से, तोहार उहें डिलीवरी करवाई देब, ओकरे बाद हम लिया का तोहार हम कुल करब। हमें का तू समझत यार? तू हमार बतिया ना समझ लू, हम बहिनिया के लिए हा तो तोरा के भी बहुत आराम हो जाई। हम यही बतिया तो कहा थी, बहुत दिक्कत होता, कोनो काम ना हमरा से होला। ना। जाए के हमरे बहिनिया के ले आवा तनी। तू यार समझत ना। मान जा, हमरा बात मान जा, जाए के ले आवा। हमार रानी, तू यार ये तब क्यों कहे हम मैं परेशान के रहा, अब क्यों कहे, कैसे कहूँ कि जा लिया क्या बा? अरे हम कहाँ मुँह देखाउब, अगर कुछ हो गया होता। रोज सारे एक मिनट झाँका ताकी ताका झाँकी लगावत है, हरदम आवत रहत है, फलनवा सढ़ुआइनिया आए। कहाँ पे जाता? अरे माँ बाबू, तू यार टेंशन जिन ला, हल्के में ले तू का तू? अरे हम जानत है तू बहुत काबिल हो, जब से बोलत है कि बहिनिया के जाके ले आवा, सुनत ना हो। देखा, देखा, दर्द खत्म हो गया, दर्द खत्म हो गया। अरे लड़ाई झगड़ा करब नहीं, नहीं, नहीं। तू हमरा से लड़िया कि हमार मजबूरी समझिए, बताइए। मजबूरी समझता है, लेकिन कहाँ कैसन होता है, जब झगड़ा करे जाता है, वहाँ तेज हो जाता है, जब कौनो काम करे जाता है, आय, आय। अरे भगवान। ना, हाँ, माँ बाबू, ना, माँ सोना। खाली बाबू सोना करिया कि जाए के हमरे बहिनिया के लेके आइया। का करी यार? अच्छा, ए, सुना ना, गाँव में जितना लड़का है ना, वो हमरी बहिनिया के छेड़त रहा। हाँ। ये ना तो वो दिक्कत है। हाँ, हाँ। हम ओके कहूँ ना निकले देवे। ना निकले दे? बोला कि हमरा दर्द करत, पिरात, हाँ। कहीं जइबे ना करी, तब तोरो को दिक्कत ना होई, हमार मदद तो होई जाई। ए हमार, तनी मान जाई ना, हाँ, माँ मान जाई ना। तोहरे यार कहे बात हमार जान हाजिर बा। तू, लेकिन एक चीज के वादा रखा। हाँ, बोला। घरे में से जिन निकले दिहू। अच्छा, ठीक। चला, ठीक बा। लेकिन हमरे गाँव में छिनरायन कमी कहाँ बा? एक मिला बाटे सरवा रोज पहुँचा रहा है, फलानवा के सढ़ुआइनिया, फलानवा के। उन्हीं के हम गोली मार देब ना, लेकिन सोच सरवा सजा हो गया, जेल हो गया। एक बात बतावा, तोहरे गाँव के कुल लड़का छिनरा बा। हाँ। तू तो ये कि गाँव के हा, तू कौनो छिनरा से कम बा? देखा, फिर यार जान तो फिर, अरे, फिर देखा झगड़ा करा दिया, तुम्हार लोला चलत रहा है। गुस्सा दिलावत हो। अरे माई रे। ना, ना, अरे माँ बाबू। नहीं, नहीं, अच्छा हम तोहार कहा करते ही। जाई, जाई, शर्ट वर्ट पहन ले, जाई, जाई, जावा। जाई। अबे हमरी बहिनिया के लेके आवा, जावा। मेहरारू के आगे चलत ना है किसी से। हाँ, तू जावा, जावा, लेके आवा। जावा कहीं, ओसे अपने मेहरारू कबो काम ना करे, ये झलक तो अंदर हो जा भैया, अंदर हो जा। ला। ए, पुष्पा हुआ आ गए हैं। ला, पुष्पा आ गए। पुष्पा आ गए भैया। प्रणाम। प्रणाम भैया। और का हाल बा? झुकेगा नहीं साला। झुकबा ना ना? ना साला। ये का तू करे आया? अरे भौजी के हाल चाल ले आए। मतलब भौजी के हाल चाल ले आए? हम खड़ा है इसमें। अरे तो हम ना ले सकित? बट! अरे तो ले के कौन भाषा बोले है रे? ई कौन भाषा बोले है? अरे हम ले के तब ना। दिमाग जिन खराब किया भाई। बड़का अल्लू अर्जुन जिन बन जा। सेल्फी, ई का हो सेल्फी? चल, हे, चल, चल। ते भाग रे। हे भैया, सुनो। का सुनो? हम भौजी के सुने तबीयत खराब बा। तबीयत खराब बा ना? हाँ। हम बाटी। यहाँ रावा। आ, भौजी के तबीयत खराब बा। काहे के यार, तू जहर खा के मर जा, तो नाव लिख के मरब। देखा? तोने से जीव जाई। हम एक तो अल्लू अर्जुन पिक्चर देखे, पुष्पा। हाँ। हमरे ओकर नशा, हम छिनरी उनरी छोड़ देई। अब ओनली पुष्पा। पुष्पा? हाँ, भौजी। ए जान पुष्पा, आवा। तुम्हार जान है पुष्पा। अरे भैया। हम सोची लड़किया के नाम पुष्पा है। अरे हमार करेजा, आओ तू रती है। ए भैया, ए भैया। ए, तो हम जाना थे तू लवंडा के शौकीन है, पहले दूर रह। साइड पकड़। ए भौजी। ए, यार, मेहरारू हमार। हाँ। एक तो भौजाई हमार। भौजाई तोहार न? हाँ। सुनो पहले, सुनो, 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 हमार बात सुनो, हमार बात सुन ला, हमार बात सुन ला। हम चला जाबे, हम थोड़ा दुई बात, दुई गाल भौजी से बतियाई ले। कौनो बात ना भाई, हम ये सब मत, खेते में जाते हैं, हम खेते पर आऊ, तब तू हमरे सामने आए, बतला, चला भाग। अरे राजू। ना जा, हम खेते में जाते, चला, चला, हटा, निकल ऐसे। वो लड़ाई झगड़ा करत, वो लड़ाई झगड़ा। पता नहीं कहाँ से पता। ए भगवान, बड़ा दुखाता। वो खेतवा चल गई। ए भौजी, हमरे रहत में तू बल्टी उठैबू? अरे, अरे, तू रहे दा, हम कर लेबे। ए भौजी, तोहिन दुलरुआ हमार भौजाई, तू बल्टी उठैबू, का दिक्कत बतावा? अरे, जावा ना तो भैया देख लिए ना, तो बहुत मार मारी। भैया घोड़ा के सार हैं सरऊ। सुना? बोला। तू झुका जिन। जब हम ना झुकी, तू काहे झुकबू? ये लखा चश्मा लगावत चाप के, अरे बैठा हो हमार भौजाई, पानी लेके आई ना? हाँ। अरे हम पानी लिया दे, पानी लिया, कौन दिक्कत है? अरे, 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 तू कैसे लिए हुआ राजू? तू तो देखा था ऐसे, ऐसे भटका था। अरे आई गए ना। सारे तुमको तो दवा का छेदी तई ना। ए भौजी। अरे भौजी देखा, देख ले। ए भौजी। धक्का कैसे देता? ए देवर लोग, लड़ाई जिन करिया, लड़ाई जिन करिया। सुनो हमार बात, सुनो। हम कहा तानी, तू हमरे लिए पानी भर के ले आवा और तू जाके हमार कपड़ा उठा लावा। हाँ, जा कपड़ा उठा, जा कपड़ा उठा। कैसे ही पनिया लेके आई हैं, का बतावा पहले? हम लिया दे, हम लिया दे, तू टेंशन नहीं। ए भौजी, खाली ये बतावा, तोहार बहिनी आई? ए भौजी, बतावा, आई सही में? ए, मंगा ले तू अपने। ए भौजी, अब होली आवत हो। ए भौजी, ए भौजी, मंगावा ना अपने बहिनी के। बहाना कई के बनाऊ तू ना। बोला, ये तो होली में मेरा कमाल से होली खेल ले। एक मिनट, एक मिनट। पहले ई बतावा, तू दोनों हमरा बहिनिया के पीछे काहे पड़ा है? ए भौजी, देखा, होली आवत बा। अब तू यही कंडीशन में तोहरे होली खेल ना सकी तोरे संग, तोरे बहिनी के संग। या, लगाएंगे होली। का बताई भौजी, जानत हऊ, एक गांव भरे में बस खाली एक ही सढ़ुआइन बा। बुलावा ना अपना बहिनिया के। अरे चुप करा। काहे के हो? इला पकड़ा अपन चश्मा। यही के लिए हमरे के पनियारा ना, हमरी बहिनिया के बदे। ए भौजी, तू गलत समझत हो। हम बहुत अच्छा जानत हई। अरे भौजी, ओकर चक्कर में पड़ा जी। हाँ, ये सारे चक्कर में पड़ा, ये सारे चक्कर में पड़ू, हमरे चक्कर न पड़ू, हम तो वैसे कबो झुकित नहीं। पता है, हाँ। पुष्पा झुकेगा नहीं। हाँ, बहुत जाना तानी। हे भौजी, हे हमार भौजी, तूने अपने बहिनी के बुलावा, देखा पिचकारी लेके रंग पे रंग, रंग पे रंग। आय! तू हमरी बहिन के पिचकारी से रंगिया, हाँ। बड़ा ना बुड़बक नहीं तो। अब तू? अरे भौजी, का बताई, जाना तारू, ए पूरे गांव भरे में बस खाली एक सढ़ुआइन बा। उहो कचकचवा माल हौ। एकदम। हम इहो जाना तानी कि पूरे गांव भरे में कचकचवा माल, कचकचवा माल। और तू एक सढ़ुआइन। मारेंगे कैसन? कहो, जब तक रहे त महान नौटंकी। आ बप्पा, आ दादा। पिरात तबे न बोलत रहनी हम। फिर दर्द चालू होइ गया। हमरे अउतई मेहमान, तोहरे दर्द चालू। मारा से छट, छट बस, छट, छट। हमरे अउतई मेहमान दर्द चालू। आय बा। अरे तो हम रोवत रहनी, तो आय। हरामी का आँखी मारा सारे भीतर गोदी। अरे। चल, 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 चल। ए भौजी, बैठी ना हो, उठा जी। ए, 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 भैया, रुको। मारा सारे भाग जा। यार, भाई, अरे, रहाई दी, ये दोनों हमार मदद खातिर आए हैं। अरे, हम ही 10 मिनट खड़ा हो देखा तही। एक दाना ना आवाज निकरा। अरे। समझावा तो सढ़ुआइनिया, ढेकनवा, भौजी जात रहे, फलानवा। पानी आना है। मारा सारे फाट जाए भाई। ए, सुना, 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 ए, मारबा, हाँ। मारबा तू हमका? मारा रे। मरबा? हाँ। पहले मरबा? बता, सुनबा? नहीं मरबा तू हमका? काहे के अब दूसरे घर रे? कैसे अब तो मरबा तू हमका? यार, रुक, रुक, पहले नहीं तू मरबा हमका? मारब। मरबा? मारब। मार ला। ला, मार ले। अरे, बाबूजी, बचा। मार ले ना। जाए दी, मत मारी। जाए दी। सुना बात हमार पहले यार। कमवा करे खातिर आए रहनी तू, फिर चल। ए बाबूजी, तू ये साले के चक्कर में कहाँ पहुंची? मारा साले फाट गया चन्ना का तुम्हारा मैं दूं। एकरा चक्कर में कहाँ पड़ी है? तू हमरे घरे चला। अरे, हमार तो नसीब है फूटा। अरे, केकरा घरे जाई? सुना पहले। भौजी कितना तकलीफ होत रहा, हाँ। लड़िका पेट में से केहा केहा होत रहा, हम खेत में रहे, वही सुने हैं। सुने रहा? हाँ। वही सुन, खमहू से आवत है, यही सार जवन जुल्फिकार है। बिहान पैदा हो भतीजवा, बिहान पैदा हो भतीजवा, हाँ। कहे चचवा यही रहा बगलिए, खेत गोड़त रहा, आई नहीं। हाँ। हाँ। हम मर गए। सुना, नहाए भी दे, हम पानी भरत रहे। हाँ। देखे भौजी का कहिए तो बाल्टी लेके जात रहे, पानी भरे, हमका चली पानी दे दे। महीना पहले। अरे, हरी, अरे, अरे। भैया आवा, भैया आवा, एक गिलास पानी दे दे। अब नहाए पानी भरत हा सराऊ। भैया, बहुत बड़ा साथ छीन रहा, बहुत ये मार दी, बहुत। लो भैया। सुन, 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 सुन। हमरी बतिया सुना, तू लोग तो इतना चिल्लाइबा ना, तो हमार डिलीवरी अब एहमे हो जाई, इतना चिल्ला चिल्ला के। अरे माँ, सुन। अरे माँ। अरे राजू। चेहरा से। बहुत, ए, ए, भैया, ए, ए, सुनो, सुनो, सुनो। मरबा तू ना। हाँ। ए भौजी, ए मारी हमका। मारा, मारा। जाए दी, जाए दी, जाए दी। ना, अब हमका मारे, भौजी। तोरे नाते मार खाई लेबे। अरे यार, जान तोहरे भैया मदद करे ना आया हन। हेन्ने हम जानत ही, हेन्ने गाँव भर के सब कुत्ता मरा होई, तब का जब हम भोंके के मारा सारे के। ए, सुन, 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 मार बेटा। सुन, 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 सुन। तोहरे एक, ए बाबूजी, सुना, सुना, तोहार हमार बतिया सुना, हाँ। हमार बतिया सुना, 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 सुना। तू हमार गोड़वा हाँ, भौजी, हम तोहार गोड़वा दबावत रहे। और तू कुछ कहत रहलू कि, ए भौजी, पिचकरिया से तोहर बहिनिया के रंगब। एका मारा सारे के। ई यही के लिए आई रहली। मारे के, मारे के, बेटा। मारे। ए भौजी, मरवाबू तू हमका? तू हमरे काम के बदे ना, हमरे बहिनिया के बदे आई रहली। तू मरवाबू हमका? हमार आदमी हमका सब बता देली। पुष्पा मार खाएगा लेकिन झुकेगा नहीं, मार ला। हाँ। भाग। पुष्पा, पुष्पा, जान उबिया आ गया बा। हाँ, जे ऐसे पुष्पा बन के जे। काल सारे ते हरदियो लगवाउबे। चूतर भरे पिलाई ले, हगेगा नहीं साला। जे हगे सारे। No, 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 no. Pushpa कितना बड़ा फैन हो गया है ने सराऊ। जान तोहरे नाते कुल होता। इहाँ तक अल्लू अर्जुन आ जात हैं तोहरे लगे, कवन ऐसे चुम्बक रखे हऊ? पुष्पा झुकेगा नहीं सर, मार खाए के बाद तब बहुत एटीट्यूड से गा है, बहुत घमंड से गा है। का हम बोली, मैं बतावा? का बोलबू तू? जितना कहे थे तोका उतना करा। ठीक। जवन करे हम करब। ठीक। हाँ, तू चला घरे में। ठीक। हाँ, देखा आराम से उठा। माँ बाबू बा न पेटवा में, अब की न एक बेबी ले लूँ सोना हमार। चल, चला घरे में। सुनो, सुनो, तू भैया के ले जाइबे ना? हाँ, ले आओ, ले आओ जान। अरे तो कब जान कर जा, आज तो। अच्छा, तो कब ले जाइबा? कल सवेरे जाए, कल सवेरे जाए। हाँ, कल सवेरे जाए। पक्का जाइबा? पक्का जाए जान। चल, चल, चल। यहाँ पर आ जा।